और सुभाष भैया, का हाल है? बड़ी उतहिली मारे हो, कहिया तू नेवता से आयो, कहिया से भुसा ढोए रहे हो? यार, ससुरारी में नौता रहा, 3 दिन बाद आज वापस आईता है। हाँ। खेते मा आन के चली भूसा ढोए डारी, आन तो हियाँ केउ ढोए डारे बा। हम जानी तुहिन ढोए हो यार सब। अरे, हम आज अउते हन यार। के ढोए? ए भैया, ए। का भाई? अरे, केहू के भूसा बिकाऊ है तोरे गाँव मा? केस भूसा चाही, पहले ई बताओ। अरे यार, गेहूँ के भूसा चाहिए, और कौन भूसा? अरे, गेहूँ के बात ठीक है, लेकिन ई बताओ, वध भूसा चाही कि सुखान भूसा चाही? पानी के पहिले वाला, जैसे पानी बरसा ना। यार, पानी पहिले वाला मिल जाए, ज्यादा बढ़िया है। तो फिर बीज परा हुई। नहीं, बतिया समझो हमार। पानी बरसे के पहिले जौन गेहूँ दावा गए रहा है, वोके भूसा मिल जाए तो हमरे लिए सबसे नंबर एक का है। अब अगर उ नहीं मिलत बाटे तो मान लियो पानी बरसे के बाद जौन गेहूँ दावा गवा ओके भूसा मिल जाए, तब्बो हमार काम चल जाए। लेकिन जौन बाद में दावा गवा है ओकर रेट थोड़ा कम लागी, काहे भूसवा पेराए जात है। अब वो तो मालिके बताए सकत ही कितना रेट लगाए हैं। हाँ, केउ होए बताओ भाई फिर हमें। हाँ, कई जने के बा हमरे संपर्क में। अच्छा। हाँ। चलो मिलाए तो भैया, हो जात हमारा काम, सुबह से टहरी थान हम। भैया, कई बीघा भूसवा चाही तुम्हें? अब भैया, अपन यह व्यापार आटा, जितने भूसा मिल जाए, 10 बीघा, 15 बीघा, 20 बीघा। का करबो इतना भूसवा? काम है, का करबो जान। हम जाए तो कौन तुम्हें काम पाए? कच्चा आम तूर के पकौबो। अब वही समझ लियो। चलो हमें बताओ भाई, भूसा कहूँ। हाँ, ई जान जाओ। का हो? या गड़बड़ दादा मिल गए, इनका बहुत नॉलेज बा, कहाँ कहाँ भूसा बा। इन्हें से पूछ लो, हम वो दियार। अच्छा। ठीक बा, जय राम जी की। भैया, भूसा चाहत रहा, केहू खाए तोहरे गाँव बिकाऊ? अच्छा, तो भूसा चाही तोहें? हाँ। कतना चाही? जौन मिल जाए, 10-20 बीघा के। व्यापारी हो कि गोरू ओरू खावत है? अब व्यापारी समझ लियो। अपन घरा कहाँ पड़त है? घरा हमारे है कोड़रा। अच्छा, कंकलियन के गाँव है? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। तो वैसे है तो ना यार भूसा उसा, लेकिन थोड़ बहुत हमार है, चलो देख लियो। अच्छा, है आपके? हाँ, 25-30 बीघा के बस बचा बा। बहुत बा, बहुत बा, चलो देखावे। चल। ई पानी बरसे के पहले दवाए रहो कि पानी बरसे के बाद में? तोह चाही कौन वाला? हाँ, बता दे पहले। एक तो हम पूछन के भूल गए। अगर पानी बरसे के पहले वाला हो, ज्यादा बढ़िया है। अच्छा, उ थोड़ा महंग ठहरे। अरे, पहले देखी तो। हाँ, चलो दिखाई। आओ। अपने गाँव कौन कौन बिरादर है भैया? हमारे गाँव में सब बिरादर है। केकरे खियाँ अपने बिटिया के बियाह करबे हो? नहीं, वैसे पूछा है। नहीं, बहुत ज्यादा जनरल नॉलेज बढ़ावे का आवश्यकता नहीं है, अपने काम पर ध्यान दो। बहुत दूर ले आओ दादा। अरे, अब का करी, सब दूर दूर अपन खेती है और दूर दूर ले है। कहूँ देखात नहीं ना तार भुसवा। अरे भैया, ठावे देखा तो चमकत बा एकदम सोना है हो। ये बहुत, हाँ, मीठा भूसा है आपका, ऊपर से कुछ भी मिलावे ना पड़े। और एक दाँव भैंस गोरू जौन होए, मुँह लगाए और जब तक हौदी साफ ना हो जाए, तब तक मुँह उठाए ना। अच्छा, ये आटा? हाँ, हाँ। देखो कतना लल्लन टाप भूसा है, कतना लल्लन टाप भूसा है। उजरका गेहूँ है का? हाँ, एकदम बढ़िया, प्योर शुद्ध एकदम। लेकिन दादा, तू तो कह रहो 25 बीघा का है। अरे तो भैया, 25 बीघा पूरा खेत देख लियो यार, हमारा 25 बीघा से कम हो तो बताओ। ये तो हमें लागत बा सवा बीघा का है ये। ई खाली सवा बीघा के निकरा बा भूसा भैया, और बाकी खेतवा 25 बीघा पूरा बा। खेतौनी हम दिखा सकी थी यार, हम झूठ है बोली। नहीं, नहीं, मानेन हम, लेकिन ई कम बाटे, हमार भाड़ो ना निकरे भाई। अच्छा। कहूँ सहीगर हुआ तो का दिखाओ। अब चलो तुहाँ अपन दूसरी जगह दिखाई, अपने पास बहुत जमीन बाटे। अच्छा। हाँ, ई जान लो हमार जमींदारी चलत रही ना हमरे बाबा के। हाँ, तो चलो दिखाई थे। तो अपने यहाँ के प्रधान के है इस समय गाँव के? यार, तोहे राजनीति करे के है हमरे गाँव के कि भूसा लेके है? एक भूसा हमारी आई आटे। अच्छा। हाँ। ई तो कुछ सहीगर है। ई भूसवा मात्र 28 बीघा का है। और एकदम देखो सोना झलकत बाटे, यहू खाए चेक कर सकत हो। यार, ये हमला 2-2.5 बीघा के भूसा है, तू बता दो 28 बीघा का है। देखा भैया, हमार चेका 28 बीघा का है। अब भगवान ना दिहिन तो का कइ लेबे हम यार, ओमन भगवान से बढ़ के होइ जाबे। मिठास होए एमन। नहीं, ठीक है। ई जान लियो, अगर तहार गोरू 8 लीटर दूध दियत होइए तो 16 लीटर दिए लगिए हमार भूसा खवाए के बाद। चलो ठीक है, ये बताओ कै रुपया लेबो ओके? अब 28 बीघा का है तो 28,000 दे दियो। देखो तुसे ज्यादा ना मांगित बा, खाली आपस के नाते। अरे यार, मुश्किल से 7-8 कुंटल भूसा होए, ओके तू 28,000 मांगत हो। अच्छा, तोहिन बता दियो कितना देबो? अब तहार धान आए, तू बताओ। देखो तो तू हमें दे दियो, 18,000 दे दियो। 18,000 ज्यादा है, और दूसरी बात, ये भूसा हमार होबो न करे भाई, कम बा ई। इहो भूसा देखो हमारा है, उहो हमारा है, और वहू वाला पीछे वाला हमारा है। तीनों बता दो कितना देबो तू। ये तीनों तोहरे आए? हाँ। अच्छा, मात्र के हम दे पउबे भैया 6,000 रुपया। चलो ठीक है, 6-6 हजार तीनों के दे देबो, हाँ? 6-6 हजार तीनों नहीं, 2-2 हजार तीनों के, 6,000 में देखो तो बताओ भूसा ई। अच्छा, 1 मिनट हमें सोचे के मौका दियो। हाँ, हाँ, सोच लियो। 6,000 कौनो कम नहीं होते, कई महीना चल जाए। 6 सत्ते 42, पता नहीं कैसे गणित हमें नहीं दे। चलो हे भैया, बात देखो डन है, बस खाली तू 70 ठौरे हमें 100 के नोट दे दियो, जो ना हमें गिनती करे में ज्यादा दिक्कत ना हुआ करे। देखो, ई संख्या हमरे लिए बहुत शुभ है। चलो ठीक है, बात फाइनल है। हाँ, हाँ। गाड़ी में गई, भूसा ला देते हैं। हाँ, भूसा ला दो, लेकिन काल तक उठा ले जाओ। ठीक है। हाँ। पैसा अबहिने लेबो के बाद में? नहीं, तुरंत नगद यही लागे, आवश्यकता है। अच्छा। हाँ, मुझे दवा मंगानी है। पहले गाड़ी मंगा ली, फिर तहार पैसा मंगा ली फिर साथ में। हेलो, हाँ भैया, कहाँ हो? आइ जाओ, अब लोकेशन पे आइ जाओ, जौन तुम्हें भेजे हैं। हाँ। आइ गएन साहब, आइ गएन साहब। तोहरे सहारा हन साहब, जानवर का हाल। का हुआ साहब, कुछ पता लाग? हाँ, पता लाग गवा है। ए गड़बड़ दादा, एक बात नहीं जानियो। हाँ। कौनो ऐस मरिगा कि हमार भुसवा बेच लिहिस। जाने कोढ़िया जे जानवर का आहार है भाई उ। नहीं, वो तो सब ठीक है, हम चलिए, झाड़े लाग है हमरे। रुको 1 मिनट, रुको। साहब, साहब हुए, पुलिस वाले हुए, इनका हम कंप्लेन किहे हन भाई, हमार भूसा क्यों चुराए। अच्छा। गए हैं, हाँ। तो ई भूसा के कया, ई खेत के कया? ई काशीराम के आटे खेत। ए! ए! पकड़, पकड़, पकड़। साहब, कुछ कहा तहा गवाहिन तू रहो, हमार भूसा हैरान बाय। और वो वाला खेत के कया? वो निहोरे के। अरे आगे? वो आटे मुन्ना के। अच्छा, और ई क्या है? ये गड़बड़ दादा हुए भाई, गांव बहुत सम्मानित व्यक्ति हैं। सबका भूसा ही नहीं बेचे हैं, ये सब कहा थे हमारा 25 बीघा, 28 बीघा, इनका ले जाई वही जेल में चार लात पड़े तो इनके समझ में आई। और हम भूसा लिए वाले ना होई, हम पुलिस होई, कंप्लेन कइ के आवा रहे हैं तोरे खिलाफ कि गांव में भूसा जो है ना चोरी हुआ है। अब पहचाने हो? हाँ, पहचाने भैया। देखो, दरअसल बात ये है कि मौसम है खराब, तो हम कहनी सब फालतू परा बाटे, ये सब बेच लियो, तो चार पैसा में सिर जाए। हाँ। ठीक है, बाकी हमारा कोनो नियत गड़बड़ नहीं है, हमरा इनके भूसा कै रुपया में बेचे हो? हम इनका भूसा, हम तो भूसा बेच सकी तो 4 बीघा, 4 बीघा के रहा साहब, 4 बीघा के मात्र। ओहो। क्यों बयाने हुए वही सब। भूसा बेच के आईफोन ले हम आए, इनके भूसा कै रुपया में बेचे हो? साहब, 15,000 रुपया में। बस ठीक है, तू थाने आओ, भूसा के पैसा तुम्हें थाने में देवाई थाने। इनके तो अब ये वहाँ जो है सिर्फ तेल लगाओ। चलो। परसिया, परसिया पर। हाँ, हम बहुत ईमानदार हैं साहब। चलो भैया, तो तोहरे पास 28 बीघा, 25 बीघा जौन है खेत है, भूसा सब बेचत हो। कहा दरअसल, का हो सुभाष, कहाँ हमका बलायल हो आज बड़े दिन बाद? दादा जाइत हन ससुरारी में पड़ा बा नौता। अच्छा, अच्छा। हाँ, आज मायन आए, हाँ। काल बरात जे, परसों प्रीत भोज बाय। अच्छा। 3 दिन लागे। कहन घर दुआर, खेत बारी, गोरू बछरू हमार देखे रहे हो। ठीक बा, काहे नहीं हो, आपस में ई सब तो करहिन के चाही। हाँ। तो चली तो है ना? अच्छा, ठीक बाटे। एक काम किहो यार, कुछ मिठाई उठाई ले आए बा। हाँ, ठीक बा, ओकरे लिए परेशान ना हो। हाँ। अरे जाओ, आराम से नौता करके आओ, कौनो टेंशन लेहो ना, गड़बड़ हियाँ है। कम से कम केहू तो हम ईमानदार समझत हो यार।